हेलो, केस अवजिया नाहीं आवता। हेलो, हाँ मम्मी, ठीक है तो बाटी जवन हो गई। कहत रही है घरे हमार शादी जिन करन। अघाई गए, जौने घरे में सौतिन के बिटिया रहे ना, वही घरे में बियाह ना करे। तोहार दामाद हमें मनबे नाहीं करतेन, वही एक बिटिया बाटे, कहतेन कि मेहरारू हमार मर गई, ये हमार बिटिया हमार लक्ष्मी हवे, वही के मान जान करत हैं। इतनी बड़ी होई गई हैं, कोनो काम अड़े, तुरंते हमें बिगड़ जात हैं। अब काल कहे बिट्टी दू ठे लोटा थरिया रहा, हाँ, हम कहे दू ठे लोटा थरिया जा धोए आवा, उ गए वापस दाग दिहेस। आयन हमें इतना मारेन, इतना मारेन, हथवा के चूड़िया सहित फोड़ दियन, हथवा त हमार जना बच गए, टूटा ना। मम्मी, का करी, हम बहुत परेशान बाटी। अब तू हमका लियाए चला, कुछ दिन रह ली तोहरे घरे। ई एकदम हमार जियरा उबिवाए लिए हन, का बताई हम। बाहरौ खटी, भीतरौ खटी, इतना कि कहीं हमरे घरे के लक्ष्मी हो, कुछ काम न करे, हमार जन जियरा कंटाल गवा बा। हाँ। का करत हो चाची? खाना दे दे। रखा बाहे करत है। का करत हो? का करबू, का करत है? जा पहले झाड़ू पोछा करे करू। पहले खाना दे तब कह दे। खानवा खाऊ बाद में, जा पहले झाड़ू मार ला, गैस पोछ ले आवा, तब खाना खाऊ। भाग यहाँ से, भाग। खाना ले, खाना, भाग यहाँ से। जब देखा तब खाना, खाना। आओ तो ये खाना खियाई, हम अघवाई तो है, घबराऊ जी। ए भगवान, हमार मम्मी लगे पहुँचाई दा। माँ पापा, मम्मी का करत है? बहिनी, केकर बिटिया घमोम रोवत है? बिट्टी, काहे के रोवत हऊ? का भा, सुना, सुना। केकरे घरे क हऊ तू? माँ, मम्मी मर गई, पापा नहीं के का करत नहीं, दूसर मम्मी I आई। तो काहे के रोवत हो, दूसर मम्मी आई? तो मानती नहीं का? खाना ना देती। अरे बाप रे, खाना ना देती? नहीं। तो बिटिया, तोहे खाना ना देती तोहार मम्मी? नहीं। केकरे घरे क हऊ तू? चुनबुन के। अरे हमार बिटिया, तो घामे में ऐसे तोहे निकाल देहे हैं? हाँ, कहीं का बटोर दे, बटोर दे, खाना ना दी। खाना ना दिहिन? नहीं। अरे बाप रे बाप। भगवान हमरे बिटिया नाय देहन, हमरे बड़ा तरस आवत, का बताई हम। जिन रोवा हे बिटिया, भगवान हमें बिटिया नाय देहन, का बताई हम ही ले ले का। जिन रोवा हे बिटिया, जिन रोवा तू। काहे इतना जिन रोवा, चलबो हमारे घरे तो? हाँ, हाँ। तोहार मम्मी पापा कुछ कही ना? का भा हो बिटिया के? घर से बाहर निकाल दे। का भा बिटिया? कहाँ घर आ तोहार? मछली शहर। मछली शहर तू बिटिया यहाँ आई गयो रोत हुआ के मिला नहीं तो है? माँ, मम्मी मर गई, पापा, दूसर मम्मी आई ना, ओकरे लगे रहत ना, हमको नाय मानते। तोहे नाय मानते बिटिया? घर से बाहर निकाल दे। अरे कैसन पापा हानि दर्दी है। का करी, हमार मना कहत बिटिया खबही ले ली अपने लगा का। लेकिन महतारी बपवा खोजही कुछ कहीं आई ही। इतना सतावत है उन्हन त माया रहे ना, जब घरे से बाहर एक नान के लड़किया के निकाल देहेन, कैसन मेहरारू है नो। चल बिटिया हमरे संगे त, हम बुढ़ापा है ये, केहू के लगे गिरो। नाही तू रह, तू कई दिन से एगो पलबू, हम अपने लगे लिया जब हम बिटिया नाही, हमरे बेटवा हन, हम चलते लई लेबै, बल्कि आउबो करी त हम गोद मांग लेबै। चुप रह, रो दे, रो दे। बतावत घामे में इतना रोवत बिटिया, तबे सोचत है केस, हम सोची कहाँ से आवाज आवत, देखे हमरे बहुत माया लागत, लई ले बिटिया के का है। ले ले। लियाई चली, जवन नहीं तवन कहीं देख लेबै। के का कहे? कह दो हमार बिटिया हउवे, हाँ। बतावा, इतना नान के लड़किया घामे में निकाल देहस, कैसन महतारी बाटे उ, कबो लड़की, ओकरे लड़किया नाई हन का बिट्टी? और एक्को तोरे भाई बहिन हन? नहीं। तू अकेले हऊ? हाँ। का करत ही तहार चाची? खाली फोन में बतलाती। और तोहार पापा का करत हैं? ड्यूटी पे रहत हन, एकदम यहाँ रहन, तब खाना नहीं देन। अरे बाप रे, पापा नहीं कोरिया से बोलत हैं का? हाँ। चला जाए दे, चला। कपड़ा उपड़ा देथिन तोहन? ना। कुछ नहीं देतिन? नहीं। तोहई घर से निकाल दिन, तू जा। हाँ। ए बिटिया, तू रोवा जिन। हमार तो ना एकदम दिल धड़कई लगा। बताओ बिटिया, चला बिटिया तू हमरे घरे। चल। आज के बाद भुलाए जाऊ अपन माई बाप, रोबू तो ना उनके सब बिना? नहीं। चला तू, चला तोहन ले चलते हम अपने घरे। खियाई पियाई, हे भगवान, ऐसन केहू बिटिया संगे अन्याय जिन करे तू। हम अपने बिटिया के एक ले जात है, अपन बिटिया समझ के हम सेवा पानी करब, जब तक हम अपने घरे रखब इनका, बिटिया ना बेटवा मान के रखब। चल। जे ऐसन महत बिटिया के संगे करे, भगवान ओकर कोख उजाड़ दिहा, कभो जिन ओके बाल बच्चा दिहा, जैसे बिटिया के कदर नाई समझिन ना। मारिन बिटिया के इतना बतावा, घामे में रोवता, रच के कदर नाई समझिन। चला बिटिया तू, उनकर भगवान सोर शाखा कुल उपार दे। नमस्कार दोस्तों, ये वीडियो हम मनोरंजन के लिए बनाए थे, लेकिन ऐसे वीडियो बनाते समय हमें खुद तकलीफ हो रहा है। कोई भी माँ बाप हो, ऐसे अपने बच्चे के साथ कभी ना करें। और देखिए, आज इस बच्ची को देखकर हमारे दिल में खुद इतना धड़क उठा कि अपने आप को हम सौतेली माँ ऐसे होती है, बाकी सब नाई होते हैं। ऐसा नहीं करना चाहिए बच्चों के साथ। बच्चों, देखिए कितनी अच्छी प्यारी बिटिया है, व्यवहार ना करें। तो दोस्तों, मेरा वीडियो जैसा भी आप सभी को लगा हो, कमेंट में बताइए, और जैसा वीडियो आगे आप सबको चाहिए, मतलब जो भी वीडियो आप सबको पसंद आए, जिस भाव में मतलब देखना चाहते हैं, वैसा हमें कमेंट में बताना, मैं वैसे वीडियो आपके पास लाती रहूँगी। तो बेटा, आप कुछ कहिए। ये मेरी मम्मी है, ये मेरी दादी है, बहुत अच्छी है। लेकिन अभी खुशी मिल रहा है, अभी थोड़ी देर में तो गम में बदल गए थे। तो चलिए, तब तक के लिए बाय।